फोनवो नाय लागत है। हाँ, लग गए, लग गए। हेलो। हाँ, बोला। हेलो। कहाँ बाटू? का करत या घरे? तोहार फोन वोन करे के मन नाय कहत का कबो अब? का करी, हमार शादी होइ गया बा, हमार लगे फोन लगाया जिन, हमसे जिन बतलाया। चला ठीक है, फिर कौनो बात ना ने। चली आवा यहीं बाबा के जौन मटर के मेड़ है, यहीं चली आवा, जौन आ सब हिसाब किताब यहीं कइला, चाहे हमसे बात करू, चाहे कबो जी करू। कितना हिसाब करबा, बतावा। आवत बताई। चला ठीक है। जौन ले, हाँ, जौन ले दे यहाँ। हाँ, आवा। हाँ, हाँ, आवत अभी। का बा, केथक बुलाया हा? आजकल तो है, तू बहुत कुछ ज्यादा भाव खाती है। का करी, बियाह होइ गया बा, का करी, भाव न खाबै? अरे तो बियाह होइ गया है, तो हमहू को कुछ सोच विचार नहीं है, बचपन से देखत गया है। हाँ, का सोची? चला ठीक है, कौनो बात नहीं, हमसे तो नहीं मतलब आई ने। केथे बिना बुलाया हा? बुलाए यही। हाँ। जौन तोका मोबाइल दे रहे हैं। हाँ। वो मोबाइल हमारे संधे लौटा दे। तो हम बना बना के खवावत रहे, वो का हो? एका ले आऊ, ओका ले आऊ। तू खाना बने खिया, चीज कौनो ना दे, ठीक है? काहे ना दे, ओमे पैसा ना लागत। पैसा ना लागत। चला, हम ओका हिसाब काट दे बाद में। में पैक करके लावत रहे हैं। जितना जितना तोहका ला ला चुरा चुरा दे ही। हाँ। पहले नंबर तक के सैमसंग मोबाइल दे रहे थे बहुत पहले। हाँ। वो तोड़ तार के बाद हो तो कहूँ हमका दूसरा मोबाइल दे, फिर तोका टच खरीद के दे। तो हम तोका नया सालिए में गिफ्ट ना देत रहे हैं, तोका भुलाई गया का? अपन तो गिनावत है, हमार ना गिनावत है। हम देत रहे तोका। अरे तब गिफ्ट उफ्ट मान ले, नए साल में जौन होइ गए, तौन होइ गए। हाँ। लेकिन महंगा महंगा जौन चीज दे है, ओमन हमार घाटा है। अब बियाह छोड़ दे या कौनो बात ना, तू तो कह रहे हो शादी तू इनसे करब। हाँ। ना कर दिया, कौनो बात ना है। हाँ। तू हमार मोबाइल दे दे। हाँ। और 20 दाएँ, 25 दाएँ, 3-3, 4-4 सौ के हम तोहरे के रिचार्ज कराए रहे। रिचार्ज के पैसा जोड़ के ओकर सब तो हमसे बतलान ना आया, हमार इज्जत ना खराब भवा, हमसे ना बतलान। तो बतलाए से इज्जत खराब हो जात का केहू से? मनई दुनिया में फोन करके बतलाता है, सबके इज्जत खराब हो जाता है। बताओ जी, है? हाँ, दिनों रतिया हमार टाइम इतना खराब होत रहे से, तो का नाहीं अपन तू हिसाब करत है। इन्हें सब सामान तू लौटा दे, तब तो हम तोका छोड़ देब। सीधी बात यह है, नाहीं तो फिर बियाह हम इनसे करा। हाँ, नाहीं, हम ना करब, हमार बियाह होइ गया बा, हम बियाह ना करबे। ससुर तो आप बहुत होइ गए, हम कुछ ना वही। और का? एक बार के बतावा, बियाह तय कइ लीही, बारात आइ गई, इनके चली गई भी, तो हमका कौनो पता ही ना है। तू तो दूसरे से बतलात रहा है, बताई नहीं कि दूसरे से उनका चक्कर चला लगा, हम अपन बियाह कइ ले है। अरे दूसरे चक्कर चले लाग है, तो मतलब आजकल तुहूँ तो केहू न केहू से बतलात रहू, हमहीं से तो अकेले ना रहू। तुहूँ से बतलात रहू। मोबाइल में हम एक दाँत तो मोबाइल पर रिकॉर्डिंग सुने रहे, पकड़े रहे, तो कहीं जा, जा। अरे, हमरे भैया के रहे से, जौन बतावत है। हाँ, हाथ होत जोड़ू, कहू कि चला जाए दे, आज बाद ऐसे गलती न होए। भैया के रहे से। हाँ, भैया के ना, तो भैया ना, सब भैया के नाम तो सब संगे रहा। तुमसे बतलात रहे, हमार भैया रहे, तू भले चाहे जौन दूसरे चक्कर चला लग, हमका छोड़ दे, हाँ, तो हम अपन शादी कइ ले है। बस जान ले, हमार तो आई आखिरी मिलन अटे। हाँ। अब एक दाँत तू ले आके सामान, मोबाइल, रिचार्ज, हाँ। जौन कुछ तोका दे रहे हैं, ओका सब हमारे लायक वापस कर दे। देब, हमरे नाय बा, हम ना देबै। नाय अपने भतार से कह दे लाग नहीं, जैसे बियाह करे बाटे। मारे ना हमका गरियाए ना, हमका छोड़ दे, का करबै? ये तू चाहत हा का कि मेरे साथ चली आवे? वही बताओ, बीच में बियाह कर ली यार, भैया जानता है, इनका कहे फोन करी तो कहाँ है, इनके मोबाइल ये स्विच ऑफ रहा, बिजी रहा, वही बीच में कहे, कहे अपन सब बियाह शादी करे, इनका पतो ना है, एको ना कहू कि हमारा बियाह पर है, कई लूत हुए भाई फोन उठाई है। वो तो दूसरे से फंस गया, दूसरे से बतलाए लागे, हम कहे हम और चलते बियाह कर लेब, तब इनका पता लागे। जा कह ले, जौन कहे, जितना बता देते ही, उतना हमारा सामान दे दू, ना जान लो, फिर हम आए तोरे घरे बाउंडर खड़ा कर दिए। ना, मेरे घरे जी नहीं आया, ना मार, ना से दू, का कहे, कहे लगा था, ऐसे तू रहू नहीं घर में। तो बस तो आ इज्जत यही इतनी बनी रहे, ना तो हम सब पोल खोल देबे। हाँ। वो तो ओका छोड़ दे, फिर हमहू ना रखब। चला ठीक है, तोसी बतलावे, तोसी बतलात रहा, वैसे फोन पे बियाह ना करबे, ऐसे हमसे बात करत रहा। हाँ, फिर जब जब फोन करब, जब जहाँ बोलाउब, चलाउ, चली जाउ। हाँ, तो चला ठीक है, एक बार। जौन बने, कहा बने, उन्हें जैसे ले आवत रहो, उसे लाउ। चला, लेकिन एक दाँय फोन करा करी, फोन उठा लेवा करू। हाँ, ठीक है, उठा लेब, लेकिन जब समय रहे तब उठउबे, जब ना समय रहे तो कहाँ उठउबे? एक दाँय हेलो हाँ कह के काट, मतलब बताए ना सकतू कैसे ऐसे काम करते ही। अरे, काम में बहुत बिजी चली थी। भाई, बिजी चलबे करू। अब अबे तक तू ना बिजी रहो, कुछ ज्यादा बिजी हो का करी, बहुत काम रहता, अब जानते यहाँ ससुरे खाल कैसे रहत है। चला ठीक है, जा फिर जान दिया है, जब हमार तो प्रेम बने रह गया तो फिर ठीक है, कोनो बात नहीं, कुछ लेन देन न होए। चला ठीक है, ना बियाह हुआ कले तू दूसरा घर बसाई लिया। ना, हम बियाह सियाह ना करब, हमका बियाह करे को कब का इतना हमरे प्यार में इतना पागल हो गया तू। कुछ ज्यादा है। हाँ। तो पहले बतावे के चाही, बतउबे न भया है। फोने से बात करत है तब एके मतलब का 2 दिन, 3 दिन बात करे, तुरंत तोसे बियाह कर ली। दूसरे से फंस गया, का करी हम? दूसरे उसरे से ना फंसे है। हमका बताई नहीं कि उनका दूसरे चक्कर चले लाग। जब फोन लगाई तब बिजी, तब बिजी चलता है। का करी, अब कुछ समझ में ना आवत है, जान ले दिमाग एकदम पागल हो गया है। हमरे घरे वाले शादी कइ देन, का करी? तो तू काहे बिना बिचवा में ना, मतलब, बताओ कि हमार बियाह परा है कि तुहन बियाह कइ लिया, तो ही लगवे। इतने बियाह बिना छल छलान रहू तो कह दे तू हम कहीं ले। छलान ना रहे, जब फोन लगाए तो पता लगा कि स्विच ऑफ, स्विच ऑफ बतावे। जब घरे वाले बियाह कइ देन तो का करी हम? तनी के अरे तो मतलब ई थोड़ी के बाटे, अब तोका हम कह दे, मतलब कि फोन में बात करता ही हर एक चीज। आज बतावा, स्कूल में सबको पढ़त रहे हैं, कितना दिन से हमार तोहार चली आवत यही सब, लेकिन तू एक बैगे बदल गयो कि मतलब बियाह पे आ गयो। अगर एको आखर कह दे तू कि नाहीं, अब हम बियाह करब, इतना दिन ना बदला बदला, हम बियाह कर ले भाई। हम लड़का थोड़ी है, जब घरे वाले देख लेहेन, सब चीज बतावे लागे नहीं, तो हम कहे हाँ, तो लगे फोन लगाए तो स्विच ऑफ बतावे। यही बार हम कहूँ देश परदेश ना करत रहे, कि 4 दिन के, 2 महीने, 3 महीने के डोल गए, हम सब तो आज सभी गए, मूड़े बदल गए। कबो तो मिलबो तो ना भा, ना बताइबे भाया, हाँ, ना तो संदेशा देवाया, हाँ, नाहीं ना करी तो। चला ठीक है, परसों नरसों में उन्हें उनके भोलुर बगिए मारू है। चला ठीक है। हाँ, कुछ हम परदेस से सामान वामान लाए ही। चला ठीक है, का का लाए हैं? अरे भाई, ये कुछ ना लाए, जान लग जितना तोहार फेवरेट है उतना सब लाए ही हैं। हाँ, चला ठीक है। परसों आ जाओ, हैं? हाँ, चला ठीक है, हाँ, अउबे। जा, अब चली जा। हाँ, ठीक है। चली जा, चली जा ना भाई, तो देखत है।